सेठ जी, एक चीज तो आपके यहाँ होगा, अरे वही सीसीटीवी कैमरा। तार गइनी हा, सुनर बाढ़ गइनी हा, अपना राजाऊ के प्यार में संभार गइनी हा। का हो हे छोटका? का है भाई? कैसन तोहार देखी देखा काली साड़ी आज तू पहनलू, जब जानत रहू तोहार बड़की दीदी पहिने बाटिन करिया साड़ी, त का करे तू चढ़ाई लूहू? हमरे काला साड़ी बा, हम पहिनबे करबै, तू देखा देखा हमार पहिन लूहू। सबेरे पहिले हम नहाए 5 बजे उठ के, पहिले तू नहाओ, ये नहीं बताई दे। हर हमेशा हमार परसंतापी करत रहा तू चोट्टी ने से मुँह लइके। नाहीं सोचतू कि जौन बड़की दीदी करी वही तू करबू। और तो बड़की दीदी के सहूर नाहीं सीख ले तू, खाली है साड़ी उड़ी चोराए बेरा सीखे रहा तू। हाँ, जैसे वो कलर जने तोहार चोराई ले है का? ऐसे बोलत हूँ। ऐसे बोलत हूँ। जबान तोहर बीता भरक बहुत चलत, गुल्लइयस बाटू जौन। गुल्लइयस तू होई जा। तोसे त बड़ी नहीं देखा। हाँ। हाँ। का पहिले तोहर देखा, बाजत है? टिक्की खड़ी करे हऊ। तहु टिक्की खड़ी कर जौन दू ठी चोटा बान्हे बाटे। अब उचार के फेंक दे दुआरे। हम तोहार साड़ी छोड़ के फेंक देबे, चल फेंक, अब फेंक, फेंक। का भा छोटकी, का भा? का थन देखी देखा साड़ी पहन लू करिया के। ओ तोहरा ये के करिया के साड़ी बा, हमरे छोटकी के साड़ी है ना। तोरे छोटकी के साड़ी आज जरूरी है, जब हम पहनी करिया साड़ी तब वही पहनी। का भा हम जाते करिया पहने, देखी का कह ले तू, हमहू करिया ही नागिन बनम। कैसन दुनो मिली बिच्छी भई है आज? डसबे का केहू के तो ना? चला तब ठीक है, हमार देखी देखा भला केहू तो कुछ सीखई। तोहार देखी देखा केहू न कुछ करे, तू देखा। कहत रही ना, तू जात या। ई का कुल लटकाए है रे? ई नया फैशन के डिजाइन याटे घुनघुना। डिजाइन ना, चदरा जैसे पहने हो ब्लाउज। तू अपन देखा, तू देख कम्बल पहने हो। पगलेट यहाँ का मोबाइल याटे। बत्ती बरता। अंदर मोबाइल या। चाप के रे स्विच ऑफ कर देही। जोरे खा। ज्यादा बोलबू ना, ऐसे गटइये ना, दबाई देब, निपुर जाबू। छोड़ रे, मर जा, पतोहिया। अरे जाए दे। हाँ, तो वही निपोरिन देब, धइक जान लू। देखत हऊ छोटका, इनकर करतब हमें निक नाई लगत आई। ओइसे तू बटबै की हू। जानू छोटका, बुढ़िया बाटे ना, दिन भर बिटिया से कजनी काव बतलात रहते, हमरे तोहरे बुराई करे, हमरे तोहरे बेवरा करे। कहत रही ना आज ना, अपने बिटिया से कहत रही, जौन बड़की पतोहिया है मनसेधू से इतना हमार बुराई करते, इतना बुराई करते, तोहई काव बताई, जौन है अपने मनसेधू के एकदम कस बस में कैले, बेटवा हमार को बात ही नाहीं मानत। आए बतावा, देखा हम और तू चाहे उनकरे बिना पर्वत के पहाड़ उलट देब, लेकिन खाली उनका ना अपन बिटिया समझ में आए, हम तू कभऊ ना समझ में आउब उनका। ओ पड़ोसे जाथिन ने। पड़ोसे जात है, मारत चुगली करत है। ओही सिखावत हिन। सिखाए हमार का जाता है, घरे घरे झगड़ा लगवावे, तोड़ फोड़ करे, हमें का ले दे का है? ऐसे बुढ़िया होबे करथिन। एक आध दिन ना चल तू, हम तू प्लान बनाए के ना, त मार मार के उनकर मुँह धई धई फोड़ देइत, लोलवा कूच देइत बुढ़िया के। अरे मारा, ऐसन डाइन बुढ़िया केकरे होए, केहू के ना होए। ऐसन बुढ़िया भगवान करे केहू के ना दे। हाँ? समझू? का होत हो नटुल्ला? बैठ के बतकही करत हू, काम धंधा करबू? अरे ना अम्मा जानू, होई बुढ़ीवा जौन यहाँ पड़ोसवा के बहुत दुष्ट यहाँ, हाथी खाली चाप चाप के ना ओलरी रहत है जब देखा तब। जानथू अम्मा, ओलर के अपने बिटिया की बुराई दिन भर, दिन भर करत है हाथी। के का कहत है, हमें कहत है का? नहीं, उनका कहत है दादी के। मारा होता भाई कि हमहू गई रहे, कहत रहन, हमार पतोहिया ऐसे बा, बेटवा गरियावा थी, करत ऊ करता, तो नहीं भले है भला। मार ए, मार। नटुल्ली, जो काम कर। नटुल्ली के का कहू है? तो का कहे है? तू तो मोट के भैंस जैसा हुआ, अपन देखा। सही तो कहत बाटे। झाड़ू लगाओ। झाड़ू लगाओ। ओहर ओहर कुल साफ कर। हे अम्मा, ससुए न सबके ऐसे देश से जाए लाए होतिन डाइन सास। जानू छोटका, जना, ए छोटका, हे रावा, जना ना, उनका शक नाई भवा रचकऊ कि हमहिन के कहत हैं। सुगाय, सुगाय कुल तेनहिन के कहत रहे, लेकिन बूढ़ा समझ भर नाही पाइनी। काओ हाथी सही, हाथी सपने यही बाटिन, वो थोड़ी ना बाटिन। तब लेकिन का? हमें बहुत बुरा इतना खात हैं, तब वो मोटान चली जाता है। अरे इतना, इतना रेलत यहाँ, चापत यहाँ, कहाँ कुल जाए? मनसेधू भेजत है काजू बादाम डेली डेली, कबहू ना कहतिन कि हाँ चला एक ही पतोहू के दई दे, दुनो पतोहू के दई दे खाई ले, अरे मारा कबहू ना दे। खात। और बक्सन जोराई के धरे हुए। चला देखी छोटका रसोइया में का होए आज, का बने चला। उन्हें। दूर पतोहू हइन ना, दुनो पागल कई देहे हइन हमई। बिटिया के इतना मिस कॉल। हेलो, हाँ बिटिया, खुश रहा, खुश रहा। और हाँ, नात हमार का ले, चप्पल ले। चला नात, यहाँ दाई आए तोहे चप्पल देवाई देब। एकई नतिनिया चड्ढी ले। ठीक बा बिटिया, आउ तो देवाउब ना। हाँ, हे बिटिया, तोहे बिदा ना कुकर खरीद के लेहे है जानू। हाँ, यहाँ दाईं अउबू तोहे कुकर देब बिदाई में। और कहो बूढ़ा, ये कुल होए? का होए, का भा? मोबाइल से दिन भर बतलाबू? तब का करी? ऐसी खाना पीने से पेट भर जाता है? हाँ, इही से भर जाई, इही से खा। इहे खाए ले। का बने? काऊ बने, काऊ बताई, आज मूस खन लियो, तू बनाई दे तू। हाँ, नहीं ते। जा दाल भात बनवा। दाल भात ना, जा छिमिलिया निमोना बने। जब तोहईन माई होई गई हऊ हमार, तू बतउबू का बने, तब का पूछत हऊ का बने? जब छिम्मी खात जाबू, जब भतारन से मंगाए मंगाए खा, कहाँ गा उनकर भतारा छिंगरुआ? जा मंगाए मंगाए खात जा, छिम्मी खइही, दाल बनवा चुपचाप। वही दाल दिन भर खाऊ तू, जा। इहाँ आवता, ऐसे ऐसे इहाँ आवता, आवता झटिलवई नोची। बैठता। कैसन रे, कैसे ते मटक के भागत है? दाल चावल ना खाबे, मटर खाबे, निमोना। घूंघट के नीचे खूब घटाला करत हूँ। मारा वैसे ही ने पचक जाबू। तोरे ननदिये फोन हमरे बिटियो का रहा, बतियो। का बतियाई? कहीं साड़ी दे, साड़ी दे। साड़ी ना मांगे, कहत रही भौजी के दे हाल चाल ले ली, ले बिटियवा, बतिया ले ले। हमार बिटियो कहे दे भौजी से बतियाबई। उनका लड़के कहथन, यह दइया मामी से चड्ढी मांगब, यह दइया मामी से चप्पल मांगब। मामी, हेलो, कट गया, लगाई के बतियाई लेहू, ले। माई नहीं ते ना जरत रहतीन। आ एक चीज तो भुलाइन गए, कैसे नी दुई चोटी बांधे रही बुढ़ाई दा, यहाँ आउ। ई कैसन लड़किया लाग बा का? का हवे चोकरत हू? ई क्या हुआ? कैसन दुई चोटी बांधे है रे? लड़किया लाग है का? आ? घूंघट में रहो। केहू के आगे मुँह खुले ना पाए, मार दे भच्चस मुँह फाट जाए। दुई चोटी का करे बा? एक तो ऐसे बिदिक्की भरे खाऊ, नटुल्ली, ऊपर से चूनी बांध लेत हऊ, पीछे चलबू, मान ल पल्लू वल्लू ना लेबू, सब सोचे बिटिहनी जाता। जेठाऊ तोहरे डोरा डाले लागे, भाग यहाँ से। अउ हमरे बिटिया से बतियाई लिहू। ना बतियाब। काहे ना बतियाबू? अउ देख लिहू, हमार नातिन नात कहत रहन, चड्ढी देवाई दे, चप्पल देवाई दे, बतिया के रची उ ऑनलाइनियम, मोबाइलियम कन्नी कैसे पे होत है ना, टुक को हमरे बेटउवा से मरवाई दिहू ना। आगे लागे चली सोई। चली का रची पड़ोसे में बतियाई आई, बहुत दिन होइ गवा। चली आई मटकना भौजी से मिली आई। अरे। आई माई रे। अरे भाई सोलर पड़ी। ई का भवा बूढ़ा? अरे कहाँ का भा? साड़ी फाड़ी खुल के दे। गिरे ना है बिटिया। हाँ, गिरू नाही, जाना देखे ना भैंस सोलर गया वो। खटिया लग गिर पड़ेन, काथन नाही। पागल हू का? तोहर अम्मा गिरही। जा देखा कन्नी कैसे तू गिर जात हूँ। खड़ी हो, खड़ी हो, गिर जाबू। हे बिटिया, हे पतोहियन हमार कनवा में एक देख तो गिर गया। ले हला। अब वही हम का जानी, कहूँ गिराई दे है अब रास्ता में। कतौ तो अबहीं को रहा, अबहीं को रहा रे। कहाँ जनी मा गिर गई होबू, चला छोड़ा। चला उठा। लेकिन हम गिरे ना, खटियो बनवत तू रहे। गिर गए होबू ना, तो कनो गिर गए हो। कनो में कहीं गिर गया हो, उठा। अरे। भाई से सहन ओलर गया, गिर गया। ए माई रे, तोरी नाउ खटिवा बूढ़ा, अब रतिया कैसे सोआए छता पे? अरे, कुल छोड़ माँ कनवा में का। अरे छोड़ा जाए दे तू। खटियो तोड़ी आई, कैसे हमसे सोऊ? तो से सोवे चिंता डरे, हमार 20,000 काने में गिर गया। 20,000 के अम्मा? हाँ। अरे राम रे, तब तो लॉटरी लग गई। ए अम्मा, आ? तू जा बहरे, हम हेरे दई दुनो जनी। तू जा दुआरे हुआं बैठा। हाँ, तो अम्मा जा, हम हेर लेब। तोर बाबू गिफ्ट दे रहन रे एनिवर्सरी पे। जिन परेशान हो, हम ही ना दुनो जनी मिलके हेर लेब। तू जा अम्मा, बैठा दुआरे, चार मनई आवत जात है, कहीं कहाँ गए इनकरे दुआरे। अरे सरिया खोल देबू का? बझा त नाई ना। बझा ना आई ना। देखी। हमरे अंदर ना आई बा। हेर लूहू। हाँ, हाँ, हेर लेब, तू जा। मटकना। अम्मा, अपन मोबाइल गया। हाँ, हाँ। का देखत यहाँ? अच्छा, हम त कही बा का, ई का लेहे बा? ई चुम्मा के चुम्मा। अच्छा, चुम्मक ले ले घूमता? कतौ कनवा में की, लेकिन सोना कहाँ चपकत है? नाई चपकत हुआ, तू बौलेंडी अम्मा जा। बौलेंड नाई है, ई कैसे चुम्मक ले ले घूमता? अरे, उ रस्तों में गिरा रहा ना, आज के उठाए के हाथ में है, दीदी, देखा सोने के का। ओ, ए पतोहिया हेर दे है। जाबू तब तो हेरब अम्मा, जा। जा। हाँ, जा हेर तू। हाँ। हमार तो लॉटरी लग गई। कहो दीदी, तू झटक लिहू ना। काव? अम्मा कनवा में के। का जनी कहाँ गिर गवा। आधा महू लेब। हे छोटका, हम नाई पाए है, तू पागल यहाँ का? तू हमरे ऊपर शंका करती यहाँ, हम नाई पाए है, पागल हो। देखे लिहू, बेलौजिये में डालू है। अच्छा, देख लू का? हे छोटका, अम्मा के जिन बताऊ ना, हम तू बेच के ना कुरकुरे और समोसा खावा जाए और जौन पैसा बचे ना अपने अपने नैहरे थोड़ थोड़ भेज देवा जाए। कहत रहन 20,000 के है, त 15,000 हम, 5,000 20,000 के? तब का, एक ही कहत रहन 20,000 के है। तो सुना ना, जो ना है 15,000 हम, 5,000 तू ना। ठीक बा। चला चली फिर ही बात पे सोनार किया। हाँ बिटिया, अरे काउ भले कनवा में हेराई गवा, काले से मिलता ही ना, बड़ी टेंशन में है, 20,000 का रहा। सोना हेरावा अशुभ होत है ना। बिटिया, रखा, रखा, पतोहिया, हमरे कनवा में मिल गया ना, मिला, दे, दे। ना मिला। उ त हमसे बेच कहत हिया, तो हमसे बहुत हेरे कोशिश करे, ना मिला। बेचे ना है, व्यापार, व्यापार होत है ना, तो उहइ व्यापार कुछ कहत हिया। का कहत है? हेरत रहे, नाई मिली। तुरंत हार्ट अटैक दे देबे, हम त कहीं बेच देहे। पागल, ये हम सब पाए तुरंत रियाई दे तुहई ना। मिला? कहाँ मिला? बहुत छटपटा छटपटा हेरे, लेकिन ना मिला लागत है। हमें तोसे उम्मीद बा छोटका के मिल जाए। कहाँ से मिल जाए? अम्मा, हम इतना हेरे, इतना हेरे, पउबा ही नाई किहे। हे अम्मा, ओ त नाई कहूँ ले। बतउबू ना, तुहूँ खूनी ना, का कहत रहू? के? हम सोचे वो दादी आटिन। हाँ, अब का करबू अम्मा, जाई द, टेंशन जिन ला। सवेरे हेर लिहू। ना, ना, मर जाब अब, भाई, चाहे हमें। तेरा ही होए? ई का कहत है रे? मरबे तेरा ही होए ना अम्मा? हाँ दीदी, हमसे बुनिया पूरी खा। अरे हाँ, तऊ का बहिनी, इतना इतना बुनिया बस के धइले वजह दुपहरिया में खाब गरमी। यही ना टुल्ली बहुत बोला ताटे, चुनिया धइ के नोचब। लेबू का बेचारी के मुंडी कहीं नौबू। बुनिया पूरी खाई ना टुल्ला। मंजन त करबई नाई कर, तू पियर में घास दांत भवा बा। बुनिया पूरी खाई, मारब ना। फिलहाल तू अपने काने के बारे में टेंशन ला, हम सब चली। चला छोटका, हम तू चली। हेरी जाई जहाँ गिरा रहा। ए दीदी, बेईमानी नहीं, 10,000 हम, 10,000 तू। हे छोटका, बताई, तोका चाट चाउमीन खियाई थी रोज लिया लिया, तोहार बड़का भैया खियावत हिन, तो कैसन 10,000, 5,000 दे आई ना, मैनेजमेंट करा, 5,000 फिर मिल जाए, पगलान हो का, तोहार बड़की जेठान ही। हम न लेबै। काहे? अपने 15 लेबू, हमें 5 देबू? ए छोटका, हम तोहार बड़की दीदी है ना? बड़की दीदी नाई, देबू नाई त हम अम्मा से बताई देब। अम्मा से बताई देबू? नाई, कुल तोहरे ये पागल, कुल पैसा ले तू, हाँ, कुल 20,000 ले, हमें कुल ले। दे तई, तू घर में चला, हम आप, ये कजनी का फोन पे फोन हम ना जाब घरे में, हमें दा नाई त हम अम्मा जल्दी जात बतावई। हे दीदी, फोन पे फोन चापे हन कजनी का बार बार। का कहू? हमें दा नाई त हम अम्मा से बतावे जाता है। हाँ, छोटका घर में चलबू तब ना देब, कि ही दई देब तो चला। बूढ़ा चट्ठी गोरू बछरू जियाए बाटिन हमरे भरोसे, अपना खाए खाए के, खाए खाए के सोवत रही, चार गाँव घूमही, बयान देत रही, उनकरे घरे उनकरे बुराई, उनकर बुराई, यही कुल करई। हे दीदी, का है? 5,000 दा हमार। 5,000? हाँ। कैसन 5,000? जौन देहे नाई रहू। हाँ, तो 5,000 दे देब का, मूड़े पे चढ़ी बाटू, जब देखा तब संझा सबेरे 5,000, 5,000, 5,000, चढ़बू का 5,000 लेके? अब ना 10,000 लेबू। हाँ, 10,000 लेबू। देबू नाई, हम अम्मा से बताई दे। का अम्मा से बताई देबू? वो जिन चोराए हो। देब ना, काहे परेशान बाटू? काहे ना दई देबै? अबे जोन है पैसवा ना, सोनारा देहे ना आए बाटे एको रुपया, खाली ओकर दमवा 20,000 बताए बाटे, समझू कि नाही? उ 18 बतावत रहन, हम एक बढ़ाई देहे। हम का करी बढ़ाई दू, दा हमें, नाई त हम जाते अम्मा के लगे बताई देब। का? उहाई पैसवा। काहे बताई देबू पागल, यहाँ का देब ना तोका पैसा, जब कही देहे देब तो देब तो देब। अबे पैसवा सोनारा के दे दे, दे नाई बाबू हमका। सोनारा जब दई दे पैसवा ना, तो तोका मानी है दे बरे 10,000 तो दे पक्का। ए दीदी, हमारो पैसवा तू हजम कहीं ना बताऊ। हाँ, हजम कहीं ना बताओ, का करबू? बोला, का करबू? जा थे अम्मा से बताई हाँ, जा बताई दे अम्मा से। हाँ, जा। हाँ, जब देखा तब खाली पैसा बरे चढ़ी बाटिन। जब से सुन लेहिन काने लेहे बेच दे सोनार किया, तब से पैसा बरे चढ़ी है, पैसा, पैसा, हियाँ जाता है पैसा, हुआँ बैठा है पैसा, पैसा लागत है ना। लेकिन नाही, लेकिन बुढ़िया के कैसे पता? ई बात थोड़ी ना बा, बुढ़िया के अगर ई बात पता चल जात कि ओकर काने बेचे, तो मार झोटी उचार के मारत। अरे, लेकिन बताई देता हूँ, दौड़ के जाए के पड़े। कजनी के हाँ, हमार कनवा में के गई, हिप त गिरी रहे हम, हेर नहीं आवत ही, मिलता ही नहीं आइने। ए बूढ़ा, तू ये काने में खेर था, वो तो बेच भइन। बेच भइन? और का? के बेच देहस रे? तार पतोहिया। बड़की पतोहिया? और का? सही बताओ रे। हमहू कहे 5000 देब, हमरऊ नाई दिहिन। का रे? का के है? मिला? मिला? हाँ, मिला का? रात भरे सेरत है, ते कहत है बेच देहे। के कहत करे? पगला नहीं का? कहो दीदी, ओ दिने तुहिन झटके रहू ना? कहिए हम झटके रहे हैं? अम्मा कनो में से निकाल के तुहिन झटके रहू। नाही छोटका, पगलाए गई बाटू का? हम नाई पाए काने के। अगर केहू हमार काने में चोराए होए, ओका कटहिया डंडी से इतना मारब, इतना मारब ना कि छट्ठी के दूध याद आई जाए। अरे, तोका कहे रहे ना कि अम्मा के जिन बताए, तोका पैसा देब, त यहाँ मम्मी से कह दे, टोक दे। का बताई देहे? हम इनका कहत हई कि कायदे से ढूंढे चाहे अम्मा काने क, अम्मा बेवजह जो ना है, ब्लड प्रेशर हाई हो जाए, बताई देही तो। और का, हमार बीपी ऊपी देखा हाई होत, हम बेहोश हो भी ही। एक हो कनोक बा। हाँ, या बात तो ये खेरत है कब के, कहाँ गए? देख, वो रख देई। नाही तो है कि था बिन दे रखे बिने। सही बताओ रे। हाँ, ये तो बेच। सोनार के जाए के। का कहत रे ई पतोहिया? अरे अम्मा, ई पागल बाटई। तोहका लागत है कि हम बेच देबे तोहर काने के? उहे तो बहुत भरोसा ए तो तोरे। बेच दे हन माई हो। सुना अम्मा हमार बात, हम पाए कनवा के तोहर रखे बाटी। हाँ। दे पहिन ली। सुनबू पहिले हमार बात? हम ना जाने चाहत रहे हैं कि देखी ई काऊ कहत है, समझू? एकरे ऊपर भरोसा जिन कर, पाए रही है कनवा के, जात रही बेचे सुनारे खिया। का रे छोटकी? हाँ? हाँ? तै काने में हमार बेचे जात रहे? दौड़ के पकड़ के छीन ले। ऐसे ऐसे ऐंठ देबै। रखे है तोहार कनवा के, एकदम सेफ्टी है, ओकर सेफ में रखे है। दीदी, अपनो बेचल जात रहिन, हमार नाम लगावत हइन। अच्छा, भरोसा नाहीं न हमरे ऊपर? अब पहिले हमार, पहिले आइन बताओ। चल, दुनो मिले गंगा जल हाथे में लइके आऊ। गंगा जल? हाँ। का छोटका, सही कहे कि नाहीं? हाँ, मैं सही कहूँ। गंगा जल हमेशा नाहीं छुआ जाता, गंगा जल हाथे में लइके कहा कि तू नाहीं चोराए हो, ये नाहीं चोराए हैं। चल नीचे। चोराए नाहीं है, केहू पाए है पगला, उ रखे बाटी। दुनो जने गंगा जल हाथे में लइके कहा कि हे गंगा माई, हम चोराए नाहीं है, तू चोराए नाहीं हो? नाहीं। ना, ना। नाहीं। तोका कैसे मिर्गी आवता? कहाँ मिर्गी आवता? आवो, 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 आवो। पगलाइ गिया का? उतनी हमहू के सोचत हई कि अम्मा कनवा के बेचारो नाहिराई के तड़फड़ात होई पावई बरे ना, रखे हई। इनका चोराए तो मिर्गी ना आए। चुप रे, तोर जबान गुल्लइये से बहुत पटर पटर चलत है। काहे दीदी, चोराए हो तो नाई मजा आवत है? कहे रहे ना पैसा देबै तोका भतार काटो, बताई दू तुरंत ही। का तो नाम के गुलगुल गुलगुल खिलत रे? कहा था, सही बताई द अम्मा के, काहे मक ब्लड प्रेशर हाई करती यहाँ। पहले हमें काने में दिखाओ, हमें यहाँ तुरंत दिखाओ कहाँ बा। विश्वास ना काने तो सोनारे के बेच दे बुढ़िया, काऊ दिखाई। दीदी, पैसो लियाऊ। चुप रहो ना, हुमुक देम निपुर जाबू। दे कनवा में का? चला दे दे घरे ना। हाँ, चला। आगे, आगे चला, हम आवत ही। हाँ, हाँ। हाँ, हाँ, चला, चला आगे, आगे। करे, काहे बताए रे मरघटिनिया, गुल्लई हो, आ? तोहे पैसा देत ना संतोष नाहीं रहा ना, हमरे ऊपर भरोसा नाहीं रहा, दीदी, जब हमें देत नाहीं रहू, तो हम बताई दे अम्मा अब के। तो आओ बाबा जी ठेंगा तोका दई दे पैसा, अब तो काने हजम कर लेब, अब पैसा ना देब, अम्मा कह दे भीख दे रहे, धरे भी नहीं, कजनी कहाँ गायब कर दे। हमें का बताऊ, हम तो बताई देबै। आ दुनो जने के ना, यहीं बेलचा से कूचे अब। आओ रे पतोहिया, यहाँ आओ, दुनो मिली, यहाँ आओ। आओ तो हम बताई था आज ना, जौन गायब कइ दे हमार काने में का, ना सटके दा। अरे, ई तो डंडवा टूट गया। जाए दे, इही से मारब। चलो, तुरंत इधर आओ, एक छोटी इधर आओ। अब दुनो जने के बेलचा बेलचा मारब। कहो। अम्मा। दे, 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 हमार कानों में दे। एक दे रे रखे बेर पूछतू न का, का रखेस? नहीं अम्मा, मैं ना दे, नहीं धरे होई ही। दे। हम ना धरे दे, तू न का काने चोरा के रखे बाटू जन। दे रे, दे। ए दीदी, हमें जिन कहा, तू ही धरे हो। हम ना धरते धरे बाटे। चोराए रहो तू खान। हम का चोरा रहे? हम पाए रहे, तोहे दे देन, हम कल्ला छोड़ के संभाल के रख दू। कैसे संभाल ना बस जाए जब ते खींच के। हाँ, दा मम्मी काने के, हम नहीं जानी। का रे दे? अम्मा, हम ना चोराए है। तई रे? हम ना ले, ये नहीं तई बताओ। अम्मा, हम ना चोराए है। अरे। वो ना चोराए। ये चोराए कहाँ? फोन बाजता। अम्मा फोन बिटिया को। सोनारे फोन। सोनारे फोन? ए अम्मा, पगलान यहाँ का सोनारे का जरूरत है बात? हेलो। राम राम सेठ जी, राम राम। और हाल चाल? हाँ? पतोहिया हमार तोहरे लगे काने के बेचे बा? करियई साड़ी पहिने रही त दुनो मिली करियई पहिने हईन। कवन रही, छोटकी कि बड़की? ए तो चीन्हे नाई है, ला भई आफत। का रे, कवन मिला बेचे, कवन बेचे सोनारे के लगे? कहत हन तोहर पतोहरी करिया क साड़ी पहिने रही, हेतना घूंघट ले रही और बेच देहेस। यही, ये इतना घूंघट ले, हम कहाँ घूंघट लेइत, कबहूँ देखा तू? लेकिन ईत काले से हमरे आगे पीछे रेउछा त काल तै बजारे गई रहे। हाँ, अम्मा तू सही कहत हऊ, हम ना चोराए हैं, नहीं काल चोराए, चुकंदर और गाजर खरीदे तै बजारे गई रहे। हम ना जानित अम्मा हो। चला तू जन, दुनो जनी गंगा जल ल, आवा। गंगा जल। अम्मा, हम गंगा जल ना लेब। काहे ना लेबू? तू चोराए हऊ का? के बेचेस? ये नहीं बेचे हैं, ये कल बजारे गई रही। एक मिनट। वीडियो कॉल करबू का? सेठ जी, एक चीज तो आपके यहाँ होगा। अरे वही सीसीटीवी कैमरा। अभी आती हूँ, चेक करती हूँ। अरे माई रे, मार पेट पिरात है, कन्नी का है? हाँ, अब तोरे जुलाब होए 5 मिनट बाद, जुलाब होए। नहीं, ये खाली पेट। नहीं है बेटा, अब तुमको जुलाब भी होगा। घबरा। तोहर का पिरात हो? तोहरो कुछ पिराता? इनके करिहाँ पिरात है। तू ढेर जानत हू। हाँ ना? हाँ। हमें तो लागत तो हई झटकू छोटका, तू झटके हऊ, जान ला। माँ, का रे? हम नहीं झटके हई, अम्मा। एक कसिला चपक के नहीं हो, गिर जाए तो फिर पतोहियन के ऊपर चोरी लगाओगी। मोटवार बम्मी। ये देखिए अम्मा। द अम्मा, हम ले ली। हम दे दी, हम। अरे हम रखम ना। मोहना मटक जाए। अब बोलो, मुँह में से नहीं क्या है? ससक जाए तो का करबू? जाए दे। जाबू तो हम लहास फुकवात के पहले निकलवाई ले। जाए हमार पेचिस पे तो हम दोनों मिली खोद खोद निकारे। हाँ, मैं ना चाहे। हमारे हे ना या, चाहे, हम जा। तो चैनिये घोट लइ गए। अब ऐसा न हो बिहान जहाँ जाई सबेरे तोहर लकड़ी लेके दौड़ कि अम्मा के निकरा चैनिया के निकरा के ना आई। के चैनिया ले जाए? ई कनों के लिया कते धई दे, कई बार नहीं। ना सुनती यहाँ। करे, पक्का तहीं झटके होबे, आगे पीछे तहीं रेउछत है। दुनो जने नीचे चला, हम जात ही सोनारे खिया। कैसन उ भगी? अम्मा, हम का जानी? सोनारे खिया जात है, सीसीटीवी कैमरा लाग बा। तू नानक नटुल्ली ऐसा, वो थोड़ी बड़ी हईन, और करिए के साड़ी दुनो जनी पहने हऊ, लेकिन पैटर्न अलग बा। और जहाँ देखे कैमरा में चिन्हानू, तहाँ तू गऊ। हम ना चोराई, कहाँ से हम जानी? उ तो पता चल जाए ना, रुका सेठ जी खिए जात ही। कहो दीदी, जब चोराए हो बकर देतू ना अम्मा से। कैसे बकर देई, पगलान बाटू का? अम्मा काट काट के बोटी कई नहीं हमार। सीसी कैमरा लाग बा जहाँ बेचे गई रहू। सीसी कैमरा लाग है? हे भगवान, सीसीटीवी कैमरा में अम्मा कहीं देखे, अगर हम देखाई गए, हमार तो जान ला इज्जत पानी पानी हो जाए। हे प्रभु, कुछ ऐसा चमत्कार कर देते, हमरे जगह ई देखाई जाता है। ई का कहत हो दीदी? सही कहत है, तई देखाई जाबे ना, तो तनी कहानी में ट्विस्ट आ जाए। हाँ, कहानी में ट्विस्ट आ जाए। तू देखाई जाना, तू चोराए हो, हम ना जानते छोटकी, तोहरे सड़िया हम पहन के गई रहे बेचई। और का? अब देखो। कहो दीदी, जब तू चोराए हो, वहाँ साड़ी काहे पहन गई रहू? ताकि तू फंसी जा, हम बच जाई। हम ना हम मम्मी तब मस्त बताए, भले अम्मा सीसी कैमरा में देखे गई हैं, तू ही पकड़ाबू, हम ना। सीसी ना रे, सीसीटीवी कैमरा। हाँ, समझे? अम्मा। ये पतोहिया। हाँ, अम्मा। अरे, अरे, इतना दूर गए, थक गए। कहत ही ना। पानी लिया, पानी। पानी ना पिया, सोनरवा पानी पिया रहा, कहत ही। हाँ। जैसे ही हम गए ना, हाँ। जैसे ही गए, कैमरा वाले तुरंत आइ गए, फोन करें, हाँ। आए, और इतनी बड़ी टीवी लाग रही। हाँ, हाँ, आगे का हुआ? का? कुछ ना। पसीना काहे होता? अम्मा बतावा, और का भवा ओकरे अगवा? ओकरे बाद का भवा? जैसे ही वो सीसीटीवी खोले ना, हाँ। छिनार भुक से लाइन गई। अच्छा, लाइन गई? हाँ, लाइन गई। लेकिन कहे हैं ना, आप चिंता मत करो, मैं आपको भेज दूंगा व्हाट्सएप पे। व्हाट्सएप पे? पकड़ा जाबू, खुनाबू। आज तो तोहर मोबाइल हम चलाई ना। हाँ, माँ। देखत रहब। ए अम्मा, हम ना तोहरे मोबाइल में देखत रहब, जे सीसीटीवी कैमरा में आई, कसम से को झूठी उचार उचार हम मारब। लेकिन अगर नहीं आई गया तो कैसे उचरबे? हम कैसे आई जब पगला ना हो का? हम तो तोहार पतोह, वही पतोह। हमार मोबाइल ये झटका जिन, एक हुए सहारा वो झटक दे दे। ए अम्मा, आज रात भर के लिए रह जा। कुल छोड़, हमार चैनिया कहाँ से पाई गए तैं? हम तो एका लील नहीं आए रहे। तू आगे रहू ना, तो हम गए निकाल ले खोद के। तभी गुण कुल तोहरा या चट्टिन गिरी ना। चट्टिन गिरी? चल मोबाइल दे। ए माँ, आज रात भर हमरे लगे रहा मोबाइल। दे, दे। रहा दे अम्मा। ओ चाची। हाँ। अरे चिपिया निकाल के लेके आइनी है कैमरा में से। अच्छा, जेमन वीडियो बन कर सबे का? हाँ, हाँ। के बेचे बात तो पता चल जाए। कि नाहीं भइया, होइ सकत है गाँव देश के केहू बेचे होय। आई तोहरे दुनो पतोहिया ही? हाँ। ला तू, तोहार रहत ऐसे दे देती ना, तो दूसरा के कुल काम हमर का ना कर जाला। अच्छा, इही में बीड़िया बा? अच्छा। दीदी, फंस जाब। चुप रहा। कैसन तोनन घूंघट काढ़ ले रे? अरे अम्मा। एक काम करा ना, आई चिपिया के छोड़ा, घुंघटवा का उठावे लगा, मैं ऐसे ही बता देब के रहल, हम तू देख ले। चीन्ह लेबा? हाँ। मुँह देखे रहा? हाँ, हाँ। खोल रे। हम ना खोलब, हम बाहरी आदमी के सामने घूंघट थोड़ी ना खोलब। अम्मा, पगलाई गए हो का? ई है कि तोहार पतोह समझदार है। समझदार का हुआ ही, चट्टी नहीं, समझदार है। चट्टी नहीं। आवाजिए से ना चिन्हे त के रहा, उहू के बोलवाई क्या? हाँ, बोलवा। हे, कहू ला भैया ला कनवा में एक लइल हमें पैसा दे दे, कहू। ला भाई, कनवा में हमें पैसा दे दे। दोनों का वजह सेम सेम मैच कर। चेहरा गुरुआवा ना तनी सा। एक काम कर, तहू बोल रे, तहू बोल कि ला भैया ला कनवा में एक ला पैसा दे दे। ला भैया ला कनवा कर ला, ला पैसा दे दे। इहो ना रहे हो। अरे, ये ऐसे ना बोलत। पतोहिया? हाँ, बोला का भा? भैया, ये ऐसे बिल्कुल ना बोलतई। पतोहिया, ऐसे बोल जैसे तै रोज बोलत है रे। ये भैया, तू कहाँ से आई बाट्या? कहाँ से आई बेटा रे? हम सोनार है, सोनार। ये भैया। मुँह खोल। ये यो तो पतोहिया। चुप। आई देखा। आई तू ही लिया लालू ना, ई। पागल है का सोनार चाचा? हम चाचा ई। चाचा नत का चाची है का? देवर रहन तोरो, चाचा कहता है। अबे लवंडैया बेच, दा भैया, दा ई। पैसवा ना मेरे मिले। पैसा दा, 20,000 रुपया। पैसा? और का? कैसन पैसा? का जानी, पैसा दे के तई ले ले। साबुत ले ले, खाली देखा, खाली देखा, तोर पतोहिया हमके लिया के बेचे ले। ए राम। ए ना, ना, मैं बेची नहीं। कहाँ चले? पैसा दे लिया। ए भैया ला चनिया ला, हमें चनिया ले ले। ई तो हमार ले ला भैया, ले ले, ले ले चनिया। ई तो हमार ले ले रहे ना। गन्हाता रे। धोए नाई का नगद के बाद। तब वो पहिन लेत क्या? हाँ, तो सोना या है। पैसा 20,000 देबू कि आई लेके जाई हम? कहाँ चलू? पैसा कैसे 20,000 रे बेच देता? आवत ही। नहीं, कुल बंद कर। आगे पीछे कुल ही बंद। पैसा दा। पैसा अम्मा बटबई नहीं की। हम अपन तो नहीं। चुप, तै नहीं चोरा है, चुप। अब ये पक्का ये चोरा रही भैया। के? हाँ, उहे, उहे, उहे। हाँ, पर नैहरे भेज दे पैसा। अरे दैया, हे भैया, तू काने में दा, हम तो पैसा भेजवाई दे भाई। एक काम करा कि हम लेके जात ही, 20,000 रुपया हाथ में दिया, और फिर बाद तू लेके चली। ये पता, कहाँ गई? पता नहीं कहाँ गई अम्मा वो। ए भैया, हाँ, दे दे, हम तोहे पैसा भेजवाई देब, दे दे कनवा में हाँ, का दे। भैया, दे दे, हम तोहे पैसा दे देब। पहले पैसा, ओकरी बाद ही। हे अम्मा, पहले पैसा लेही तब देही। और का माई लोग, तू सब पचाई ले गया, अम्मा काना ही में बेच दियो। आज हम उनका निकर जाऊ कहत ही। भैया, दे दे। कहत ही निकर जे पतोहिया। अम्मा, लाई ले तू ना, चुप। पैसा बाद में दे दे तू। कहा ना अपन मंगलसूत्र बेच दे, लियावा। काहे अम्मा, हम काहे बेच दे? जे चोराब ओका दाने। ओका दाना। कहत ही निकर जाऊ। हे भैया, उ पैसा कुल नैहरे दइया, जाना बेटवा। हाँ, ठीक है, ए, कनवा में एक दइ दे। काहे के दइ दे? कनवा में एक दे, पहनी तोहे दे पैसा ना। दइ दे भैया। पैसा, तो अपन पतोह से मांगा, वो हमके देले हैं कि तू हमके देले हो? मारा भतार गाड़ी। तू तो हमके मतलब देनी है, तो हम लेनी है, पैसा उनके देनी है। अब तो से कितना दे रहा? कितना दे रहा? 20,000। माँ, 20,000? चला ठीक बा। हे पतोहिया, अरे नान मारा तहिन बेच चला, लेकिन ई मेमोरी में जवन वीडियो बा उनकर वायरल करब। का अम्मा? ई कुल जात ही नैहरे, हमरे भाई का देखवारी बा। ई चिपे में जौन तहार चट्टिनई वाला वीडियो बा ना, तोरे भाई के बियाहे में इहे चलवाउब। हाँ, तो 5,000 उ लेहे रही। का कहू? 5,000 उ लेहे रही, हम 15 ही लेहे रहे, पाँचे लीनी। का रे, दुनो मिली पैसा, तै क्या करे? 5,000। अम्मा, हमें देहन नाई रहे, पूरा खपाई नाई रहीन, ये झूठ बोलत हईन, कुल अपने उ ले रहीन। ओहो, पैसा पाऊ, नई नई साड़ी ले लिहू। 15,000 रुपये पाऊ गऊ उड़ाई आऊ माई। 18,000 साड़ी आ। बापा रे बापा। हाँ। कहो दीदी, तू तो कुल बेच के लाई उ साड़ी, हमें कहाँ दिउ पैसवा? 5,000 देहे नाई का? तई रे 5,000 का करे? हम तो गए नुकरा में ले ले और चाट खाए ना आए। बाप रे बाप। अम्मा तोहार कसम खाए कहते तू वहीं मर जा, हम पैसा इनका देहे 5,000। कैसन तई अब वहीं मर जो कहता है बुढ़िया के? ई हम अपने बिटिया के देब। बिटिया के? ए, बिटिया काहे देबू? इतना का साड़ी मार दीदी लियाइन बिटिया बदे। अच्छा, टंकिया और नटलिया। 18,499 रुपया। और का लेहे है? का रे, तो और साड़ी नई नई ले ले है। कहो दीदी, अम्मा। कुल साड़ी तू ले लू पैसो के? नैहरे ना जाए क बा हमार, जो वापस करके पैसा लियाओ, हमार काने में छोड़वाओ। नहीं तब बेटवा के फोन लगाई कहा तोर मेहरारू काने में एक बेच देहेस। तो का करी, जब खर्चा बर्चा ना देबू तो काने में का एक दिन तुहूँ बेची ना। समझू बूढ़ा? ई अम्मा के बेची ना बू। तब का, बूढ़ा के बेच के गुड़ खाई ना आऊ। यमराज। लाई जा अम्मा के जल्दी। यमराज, लाई जा। पूड़ी खाए के मिले ना। चुप, पूड़ी खाए के मिले। ए अम्मा, जब तुम तोहरे घरे एनहन भी तो जगह ना, इनका लई जाता काहे ना? हाँ, यमराज आई जाता, एक दाई धरतिया फाड़ जात, हमार अम्मा समाई जाती। हम सब रसगुल्ला बड़ा बड़ा खाई ना छोटका। हाँ दीदी, ललचाइन हवाई क्यों? ए छोटकी नटुल्ली, कनवा में हमार छोड़ावे के बात कर। हम का छोड़ाई, तू बेचो, तू जो साड़ी वापस कर। ये गाड़ी आई गई हमार। हमहू जात हई, अपन ही रह तू। मोए, मोए।